हाँ बचवा। हम जाते हैं परीक्षा दे। जा, बढ़िया बढ़िया इम्तिहान दे बचवा, खूब पढ़ा लिखा, आगे बढ़ा, नौकरी चाकरी पावा। जा बचवा, जा, जा, जा। ठीक, जाते हैं। हे बचवा, सुन, सुन, सुन। का बाबू? चल, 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 तोको कुछ दूर पहुँचा देने, अभी केहू आगे पड़ गया हो, ये बड़ी परेशानी। हाँ बाबू, ठीक है। काम बन हुए, हम पर है। ए भैया, हे, कहाँ? हे, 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 टोक दिया जात, हमारे लड़के नौकरी दे, इम्तिहान दे जात बाटे, नौकरी पे ये बाटे, तुम्हारा 100 रुपया दिए, आगे पड़ के छूछे बाल्टी। हाँ, बिगड़न का? अरे बिगड़न नहीं है, आगे पड़ के बिगड़न का। अरे राजू, हमार भाई है, वैसे मिली जुली ना। हमारे अरे का मिलबा जुलबा तू? ए भैया, अच्छा तू जा, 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 हम जाते हैं, जा। ए बाबू, ए। हाँ, हाँ। हमार रिजल्ट आ गया। हाँ। हमार रिजल्ट आ गया, हम पुलिस पास हो गया ताई? हाँ बाबू, पास हो। अरे, तब चल, तब गाँव देश के रहन दे भाई, चल पूरे जगह जमीन सब घर पीट की। हाँ बाबू। अब रहन दे, खुरापान। हे भैया, हे नारायण। हाँ। ई सब मरहा सरहा हटावा। ई हमार लड़के पुलिस होइ गई। ई कुल जगह जमीन, घर दुआर बनाई भान। अरे राम। हाँ। अरे राजू, गरीबे आदमी के रहा देवा करे। नहीं, नहीं, कुल हटावा। अरे राव, कम से कम केहू के ना दबावे के चाहे, दुबारे के चाहे कम से कम। नहीं, हमार घर दुआर बने। अरे, देखत है, जबरी कब्जा करत है। ए, इन्हें जाए दे, तो दुकान अपन तू चला।